मंगल भवने मंगलहारी, नमो नंदन अजर बिहारी। देव बूझ बर कमल तुम्हारे, दुर्गन मुनि नभ होई निधारे। नाद नदन संपदा तुम्हारी, मैं देवन समेत सुर नारी। जय श्री राम। हेलो। हेलो। अरे, जान नहीं हो, दुबा दुबा के बेला है, मैं मंदिर में पूजा कर रहा हूँ, फोन जो चल दे रही हो तुम। अच्छा, हमें ना पता रहा। का करबू? बतावा, दूधरे हम बियाह शादी करवाई है। अब अंदर बोटी पतरा दे दे तो बढ़िया से लड़की लड़िया कुल मुहूर्त निकलवाई, बियाह शादी हम कुल करवाई देत है। अब बताओ, हम अपने मुहूर्त निकाल न अपने बोटी पतरा, हम अपन बियाह ना करा दे पाए ढंग से। बताओ, जो मेहरारू पाई है, जब से आई बा, 2-4 साल होइ गवा बियाह करे, न ढंग से बोले न, न बतियावे न, बस खाली दोनों बात है, प्यार से चाय मांग, ए जी, दुनिया ना चाय लाइए ना, तुरंत इधर बुरा दबारे गरिया देन। राम, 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 अपने जल चढ़ावे तो ये मेहरारू चढ़े में भुला यार बाबू, माफ करे। राधे, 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 राधे। चला कि पहले फोन मिलाई, देखी का करत है। हेलो, ई बताओ, तोहार पूजा पाठ अभी खतम ना भयल हुए? तो हमारे पूजा पीछे काहे पड़ी हो, हैं? तोरे पीछे पीछे ना पड़े, पहले ई बताओ, हम खले बिना मर जाई का? सामान वामान ना है घरे में, बने ना खाना पीना? जब भी आई हो, तब से तू मेरा जिंदगी नाक डाल दे रही हो। बताओ, बोल औरत हो, पूजा पाठ में तू विलंब डाल दे रही हो, हैं? तू कैसन आदमी है यार? हम तोरे पूजा पाठ में जो कि विलंब कर देते ही और यहाँ खले बिना मरत है। पहले पेट, पहले पूजा। या जैसे ना वैसे बनी रहा, बस तेरी मेहरारू जो आ रहे हैं। यार, अच्छा बनी ना, ठीक बा। लतिका। हेलो। हाँ। क्या कर रहे हो? बताओ, दोबारा हम वो पूजा करके थाली हो जाए हम, अब तुम लोग समझ में नहीं आ रहा है, तो तुम चाय पानी नहीं पूछ सकती हो, जब से हमारी जिंदगी में है, पूरी जिंदगी मेरा नाश कर दी हो। अरे नदी गड़ा, यहाँ खाए बिना मरत है तो जिंदगी नाश होत हो। रुक, तोके बतावत हूँ मैं। नदी गड़ा में तो हे मिठा, हम बहुत समझाए देते यार, अब इतना अज्जा जाओ तो इतना अज्जा जाओ ठीक ना होई, बताए देते हम। भले तो हमारे वहाँ झगड़ा होई, हम तलाक दे देब, हम बताए देते हैं हम। अब जाती है, नहीं रे, तू तलाक दे, चाहे ले। हे प्रभु, बताओ, ई मैं बोल जिंदगी हमरे निम्मन में लीने, हमार निम्मन फूटी जात बा, बताओ। ई ना जाए। हेलो? हाँ, नदी गड़ा। अब चाय और नाश्ता पानी है ना, ना मिले ना, समझे ना, हमसे तोरे बुरा जो होई ना, तोरे माई बाबू तोरे बोलाए, तोरे नैहरे भेजे, कुछ भी हो जाए। वैसे बहुत सुख मिलते रहा नदी गड़ू तोहार। हे प्रभु, ना जाए, मैं हम अपने बनाई खाई लेते, बस। हे प्रभु, अब ना होए, बतावा, मैं छोट रहे, बचपन में रहे, तो खेलत कूदत रहे, खात पियत रहे, माई हमार रहे, बनाई के खियावत पियावत रहे। अब बड़ा होइए, बियाह शादी होइए, मेहरारू बनाई खिया, बतावा, हमरे बनावे डहुरो ना, अब हम ना डरिए, बतावा। गेहूं, जौ, दाल, कुल खतम होइए भाई, अब डरी तो डरी ना। कौनो दिक्कत ना बा, बिना मेहरारू दाम चले वाला ना बा। अब हम जात ही, बड़ी टाइम मनाई ले जावत ही, चाहे जब मेहरारू अच्छी हो, चाहे नीक हो, हमरे लिए हमार बड़ी टाइम है, हम जानी ना उन्हें मनाई ले जाओ हम। राधे, राधे, राधे।